का बताई, जौन बाबा के दोस्तवा है, हमका बहुत निक लागत है। लागत है दोस्ती कइ ली का बाबा के दोस्तवा से। पहले सजले से बताई। हाँ, पोतार ले, तीनों टाइम पोतारा। खाना वाना के बनाए? तोहार माई बनाई ही? अच्छा, हाँ? हमार माई बनवाई, तोहार बहिनिया का करी ही? आई का करती है तू? ई कौनो टाइम है पोतारई के? चला, हमरे सजे में दिक्कत ना होई तोहका। अच्छा। जा हियाँ से तू हमरे लगे से। ना, दूसर केहू आए तोहरे लगे ना चली, यहाँ हमका भगावत या। चला, हटा हमरे लगे से। का करी, पोतारी ना, ज्यादा तोहार मुड़ पिरात है, तोहका ना देखा किन जात है का? किन का, का दूसर के, दूसर भतार करे हा का, जौन दूसर के देखे? हाँ, हाँ। देखत हमहिन। नहीं, नहीं, तोहका देखे जरूर नहीं है, बनरे के नहीं है, हम तोहका ना देखाऊ। अच्छा, अब हम बानर होइ गए। हाँ। पहले तो हमारे, अरे तुहिन हमार करेजा है, तुहिन हमार सब कुछ, अब बानर होइ गए। खराब करे। खाना के धई देता, तेरा साबुन देख दे, ना जाएंगे रहा है। नहीं, तोहरे माई बाबू देथिन ना। माई बाबू ना देन का, तू दे देता का? तोहर माई बाबू दे देथिन। हमारे माई बाबू देता हाँ। देखाता ही है, बंदर की नाई मुँह है, लिया कमाई एक पैसा ना, जांगर एक पैसा ना है, लिया तू देता है, हमार माई बाप नहीं देता है, बंदर नहीं तो। जब हम बार झारे बान्हे लागब, लाली लिपस्टिक लगावे लागब, तब इनकर मूड़ पिरात है। 1 रुपये के देहे ना है कब हम शौक सिंगार। उहे बुढ़वा ना होत है, हम खाए बिना मर जाइत, मेकअप करे बिना तरस जाइत यहाँ घरे में, जौने घरे में हमार माई बाप बियाह कइ देहे हैं। हाय जा गाड़ू। बाबू। हाँ बेटा। का जनी का है, हमका अब देख के झरझरात रहत हमेशा ही। तोहार सहुरवा ही वही होए। हाँ, हमार सहुरवा खराब बा, तोहार बढ़िया है ने। अरे हमार ना, ओकरे लिए तो खराब होए, हमरे लिए तो निक बा, तोहरे लिए खराब बा। अच्छा, अब समझत है, तुहिन ए करबे का? अबे कैसे बोलत है? हाँ, कहत रहा अपने मुँहे कि तोहरे लिए खराब है, हमरे लिए सही बे। पहले बैठ। बैठ। ई बताओ, अब एक रोटी बनाई के देत बा, घरे के सारा काम करत बा, अब बेचारी सिलाई करत बा, सब कुछ करत बा, घर एक हिसाब से उहे चलावत बा। तो का तीनों टाइम यही करे, उ पुतरबई करे? अरे ओकर उमर समय बा बेटवा, कराई दे। और खनवा उनवा, खनवा चलत जा तू बनवा, खाना बनाई। अरे बाबू। ससुरवा खनवा तो बनाई के दई दे, खाई ले, तू तो चाप ले अढ़ैया बे। कई दाई खाबे? का झूठ बोले बाबू, हम कहाँ खाए ही? काम करे बिना धान तू का हमका 2.5 सेर अनाज का ससुर उहे लगाए रहबे। अच्छा, ई बताओ, कुछ काम धाम करत है? अच्छा, ठीक करत है बुढ़ऊ तू। मतलब हम काम न करे तो हमका खाना ही न मिले ना। अच्छा, कुछ काम धाम कर। अच्छा, जा जे देख या उनका बरदा मांगे रहे, तनी को बेहनी के खेत बनवाई के रहा। अच्छा, अच्छा। हाँ, जे देख उनका बरदवा खियाए होई तो लई जा जोर बरदा के। लियाई, हर जोती चली तब खाना मिले ना। तो जाता है कि नहीं? जात ही, जात ही, आ संझा ले आउब, बरधा उरधा चक्कर में हम ना आउब, समझा कि ना? तो ससुर आज पेलबो करा, तोहका पेलवाउब। चाहे जवन हो जाए, हम मिले या ना मिले, हम हर अच्छा, बार जा ना बे, जोता। जा, जा, हम ही जात ही, फिर कहूँ जाब लई आउब फिर। ई ससुर बौराई के बा, काम धंधा एक पैसा के नहीं करे के बा, हमरो दिमाग खराब करत बा, दुल्हनियो के दिमाग खराब करे बा। ए दुल्हन, दुल्हनिया। का बाबू? ए, हिया आओ बिटिया तऊ। आवत है। आवा, वो जराजी के पतोह कुछ ब्लाउज उलाउज दई गई रही शायद। जाओ का के तनी सी देताऊ, उनके घरे नेवता पड़ा है, जइही वो। आवत है बाबू। हाँ, आवा। का है बाबू? हाँ, तो वो वही पे मशीनिया पे कपड़ा धरे है, वो जयराजी के पतोहिया आई रही, दई गई रही। चलो ठीक है, हाँ, ओका जाए के बनाई दो, ओका नेवता जाए के बैठ गया। ठीक है, ठीक है बाबू। जा, वो तो ससुर बौरा आई गया है। एक तो ई खरबोटिया परेशान कई देहे बा। आओ भैया, जय राम जी की। अरे जय राम, जय राम भैया, जय राम। और भंडारी भैया, का हाल बा? ठीक है भैया, और? बस ठीक बा, आवा बैठा, बैठा, बैठा। तनी कुछ पियावा भैया, बहुत दिन होइ गए तोहसे भेंट बात करे भैया, हम कहे चली मिल जाए भाई। अरे बहुत अच्छा करा, चला आया, बड़ा जुआन हो जाए। ई बतावा। हाँ भैया। और सब बाल बच्चा? अरे भैया सब एकदम हचाकच, पचापच, मचामच, हचाहच एकदम। ऐसे ही हचाहच चाहबे करे। और कौनो सेवा? अरे वह भागा बीड़िए पिया। पियावा तही। जलाई के देख, जलाई ले। जलाई कहाँ पाएगा? चला जलाई। ले जलावा, हमारो एक ही जलाया। अच्छा, मलकिन यहाँ ही? भागत का भाई, तू बोली जाते हो। काहे, का भा? कहाँ बाटी? जाना था तो। अच्छा, उनकर बहिनिया रही। उ रही भैया, जाना था का? जैसी तोहार चलत रहा। हाँ, का करी भैया, ओहो, ओकर बेटवा सयान होइ गया है, सारे मारे दौड़े। मारे दौड़े। ये अब जा, बाबूजी कह रहा बुढ़ाई जा। नाही भैया, जाना था सब दिन भर चीज ना रही। हाँ, और बतावा, कौनो मतलब रहा? कहाँ भैया मतलब, बिना मतलब का दुनिया आजकल कहाँ आगे पीछे होत है, जानते ही है। ई तो जानत ही, ई कहत ही, बड़ा दिन के बाद देखान है। हमारे बीड़ी पिए के नशा दाबे से भैया वैसे चला आए। ला। अच्छा, और खेती बाड़ी? बढ़िया है भैया। लौगही ओगही कराई ले है? होत बा ऐसे। का भंडारी भैयाऊ? ए भंडारी भैयाऊ। रुक जा यार, अमल दबाए बे तू तो यार का निका हो। अरे तो दुई, ई दू दुई ठी। रुक जा यार भैया, बा तोर दू दू ठी, हमरे अमल दबाए बा। अरे ते अमल दबाए बा तो पूरा कटवाई ले ले। ये दू दुई के कैसे पिया तो का चक्कर है? अमल दबाए तो पूरा ही जलाई ले। ए बड़का भैया, एक महीना होइ गया हमका बीड़ी पिए, हमार पैसा चुक ग रहा। आज मिली भैया ढेर दिन के बाद, हमके दुइनो के नसवा एक ही साथ। अच्छा भैया, ई बतावा, हाँ। हमका ई बतावा कि ई जवन बिड़िया बा, हाँ। महंगी होइ गई बा। अच्छा। हाँ। अब कितने के देथिन? 1 रुपया के एक बीड़ी पड़ा था। 1 रुपया के एक बीड़ी? तो 1 रुपया हमसे लै ले है कौनो? अरे, दुई ठे तो झटक ही दिहा है भाई, रहबे कितनी देर तक, पता नहीं कितना झटक दिए बे। हाँ? का यार, तू हमारा बेइज्जती करता है, का नोखे के बीड़ी पिया है? तोहार इज्जत ही कहाँ बा जवन बेइज्जती करी? हमारी इज्जत नहीं। अरे, ई कब कहे है? तब? हाँ, त अरे राजू, एक ही पिया, एक ही पिया, एक ही पिए के बाद एक ही जलाई ले है। का यार, तू हमार बीड़ी नजरिया बता, तू अपन नहीं पीता करने का हमरे ऊपर ध्यान दे यार। कुल नशा खराब हो जा, हमार तलब खराब हो जात बा। तोहरा करतूतवा पे नजर जमाए यही। हमरे करतूतवा पे? हाँ, ई जवन भी लंठाई वाला कमवा करता है। तब कैसे पी जात है? जे देखे तो का कही? का कही का? हमरा इज्जती में बट्टा लगाई देते यार। चुप रहते। अरे हम चपराहा यही, हाँ? हम चपराहा यही। तोहार खानदान पूरा चपराहा बा। हाँ? आ तोहार खानदान का बढ़िया बा का? तो हमार खानदान के कहे से? तुम्हें तो कहा था चपराहा। पिए देबा कि ना? अच्छा, पिए एका देबा? बंद करा। है ना, ले यार, तू नोखे कनिका बीड़ी पिया बता, बड़बड़ा के बहा देता, बतावा। अरे, 2 रुपया के एक, 2 रुपया के एक बीड़ी, 2 रुपया के नुकसान करे। उतना मांग ले होता पड़ोसी खिया जाए के तो दे दे हो तो का। अरे, मांग ले हम, नुकसान करा तू, मांग हम ले। सब बात छोड़ा भगत। भंडारी भैया। हाँ भैया। तनी खड़ा हुआ तब। खड़ा तो ही भैया, या देखते नहीं हो। खड़ा है? हाँ। ई बतावा। हाँ। ई का बा? धोती है भैया। धोती है? हाँ। ये का कान्हे धरे आ? धरे ना आई भैया, वही पर तो पूछा था दुल्हनिया कहाँ बा? का काम बा दुल्हनिया से? हमार फाट गई बा। तोहार फाट गई? हाँ। तो हमार दुल्हनिया का करे? तोहार दुल्हनिया सियत है ना भैया? का फाट गई बा? काव फाटा था, काव सिया थी? अरे कपड़ा फाटा था। तब का हमार दूसर कुछ फाट बा? अच्छा, तो ई बतावा, तो का कुर्ता फाट बा कि कच्छा फाट बा कि रुमाल फाट बा? ना भगत, धोतिया फाट बा। अरे तो पहिले बोले के रहा कि हमार धोतिया फाट बा। अरे भंडारी भैया, हाँ। वो मशीन लियाइ दे, जनता ही यहाँ। हाँ। वही मशीनिया में सियत बा। मशीनिया में सियत बा। हाँ। आज हम भैया मशीन देखब हम। जा देख ले। जाइए से हम अपन नपवाइ देई। आ सी देही जइया हमारा का नपवाइ देबे का, कुर्ता बनवाबे का? हे भैया जानत है, ई ढेर दिन खोज गया, ऐसा गंदा बहुत होत है। तो हम कहे एका सिवाइ ले तोहरी की ना, एका सियाऊ, एका। एका? हाँ, हाँ। तो जा, जा, नपवाइ दे, जा। ये बज रहे हैं। दुल्हन, दुल्हन। हाँ बाबू। तनी हमरे नाप ले दुल्हनिया तो। का नाप ली बाबू? उबे त उठबे तो पहिले तब त नापबे हमार। बताओ का है बाबू? का दुल्हनिया तहु हमारे आगे मुँह मुना त पागल है का? पाँच पाँच सात सात पतोह हमरे यहाँ आज तक कुल हमेशा ही खोल के दिखावत ही। तै पागल, तै इतना काम धंधा करे वाली है पागल तै। बाबू। हाँ। कहा पतोह पढ़ी लिखी ना होई, उनके अकिल बुद्धि ना होई। हाँ, अरे दुल्हनिया, लेकिन चाहिए। लेकिन तीन ठे हमार पढ़े यहाँ। पढ़े एक, तो एक ही एमए ओमे करे बा, एक ही एमए ओमे करे से, और एक ही उ जौन एक और ऊपरा वाला करत ही, ओकौ करे बा, कुल करे बा हमार दुल्हनिया, तीन ठे कुल करे है। वैसे बुढ़ौना हुआ, एमए ओमे करत ही, तबे कहत है मुँह खोल दिखावे। हाँ? पागल, ये मुँह खोल के चले चाहे, पागल शरम ना रहे, कपड़ा धंधा सियत या मुँह खोले रहे चाहे। बाबू। हाँ। हमरे ही बस के ना, हमार बुढ़ऊ बहुत लाठी के मारत है। बुढ़ऊ? और का? बुढ़ऊ तोर पागल है तै, खोल पागल नहीं तै। तब तो नपबे तै हमार, कैसे नपबे? हम वैसे मुँह मून के नाप ले बाऊ, दिखाता है इतना। तो तोका देखा ना तो कैसे तै नाप लेबे? हम दे नाप लेबे। नाप ले फिर, आओ दुल्हन। हाँ बाबा। आओ, आओ नाप। पहले मुँह ना खोलते तै ते और पागल है। मुँह खोल के नाप। बाबू। हाँ। लियो नापी। आओ, आओ ये मुँह आओ। ले नाप। सही से रहा बाबू। हाँ। हियाँ कहाँ नापत है दुल्हनिया? कहाँ नापी? अरे पे नाप। अरे भैया, ई बुढ़वा कहाँ नपवावत? हमरे बस का नाई है, हियाँ हम तोहरे नाप। हियाँ छोट हो जाए। इहीं से नाप लेते बाबू, हियाँ हम ना नाप पाबो। हाँ। बाबू, हियाँ देखा, हुआँ हमका का देखत है? हाँ, केतना हो गया दुल्हन? रे भगवान रे, बीड़ी पिया मर गंधाता, ऐसे रहा लम्मा से। इतना ढील रे बाबू, का कसा? देख, ताई नापत है दुल्हनिया, ताई अपने नाप के बना। अपने नाप से बनौते हैं, तू हाँ, नाप देख केतना भा। हाँ, ई सही है। रच के और लाई ले। ये भगवान, हाँ। हाँ। अब देख, सही आवत बा। सही है। सही है? हाँ। ताई के थक लेहे है? इहे नापे सिए भी ना? हाँ, हाँ, हाँ। सियउबा ना? हाँ। तो ले सी दे। हाँ, तो पूरा नाप। अरे, हमरे बस नहीं, बुढ़वा बड़ा कलजुग है भैया। दुल्हनिया चड्ढवा तो नपबे? ओ, एका नापे दा, कपड़वा नाप दे ना। ए, कई दाम है, ये एकर एक कई ठो है, ये नाप ले, जहिया हम खरीदे आई ना। सीधा खड़ा रहे। हाँ। कितना बा दुल्हन? 40 बाबू। 40? हाँ। 40 में कितना लेवाए? ये भगवान हो, 2 मीटर लइ ले। हाँ। 2 मीटर? 2 मीटर कितने का है दुल्हन? जा ही दुकनिया पता ही, हमसे सब काहे तू पूछा था, 2 मीटर लइ ले तू। अच्छा, ले, एकर ना, हाँ। एकर मीज सी देहे। केन मीज? कवन ऐसे डावत ही? मीज नाई कहत एनो का, हाँ। कमीज कहत ही, हाँ, हाँ, कुर्ता। हाँ, हाँ, उहे, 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 उहे। हाँ, दा। हाँ, ले। जा। बाबू के लगे वहीं बैठा रहा, हम सी देते हैं। अब आई नहीं? हाँ। अच्छा, ये दुल्हन है, दुल्हन हम ही बैठा है, सी दे। बाबू के लगे जा। बाबू तोर बहुत बढ़िया है रे, हम बहुत देर पियावत है हमका। ये भगवान हो, बुढ़वा कहाँ से आई के जंजाल पाल दिहे यहाँ कमीज। हे भगवान हो, ई बुढ़ौना पतोह बड़ी सुंदर लियाई बे। इतनी सुंदर पतोह लियाई बे, हम अब रोज सियावै आउब, अगर बिया चड्ढा सियावै आउब। नपवाए लिहे, ये 2 मीटर लइके आउब, 2 मीटर लइके आउब। मगर पैसवा तो हइये नाहीं बा। चला दुल्हनिया से जाए लागब, 100 रुपया लाई लेब, कह देब तोका भैया 100 रुपया बढ़ाए के देब। दे दे दुल्हनिया, नहीं किया है। ए दुल्हन। हाँ बाबू। हेमो लिया सिव रे, हेमो रहियरवा में तोका का देखाए, हेमोर का। तू तो चिल्लाई के धाई देता है, बतावा। हाँ, बात जा दुल्हन। दुल्हनिया तोर बाबू का कब कब रहत हिन तोरे घरे? अबहीं यहाँ चला जात ही। चला जात ही? हाँ, खेते बारी काम करे चला जात ही। तब तो ठीक है। उ तोरे जौन उ है, उनकर बेटौना? खरपटनिया हवा? हाँ, खरपटिया हवा। अरे, उ बनरे की नाई मुँह है, हाँ। बहुत हरामी है। मेकअप करे बैठ जाए तो कोई बहुत जलन होत है। अरे। कहत के लागत तू देखावत हूँ। अच्छा। और का, खरपटिया हवा इतना हरामी है यार। यही कहूँ सुना है ना खरपटिया हवा। सुनता है ना है। सुन, हम लिया के देब पागल, इतना का डराता है? हाँ। हम अपने पतोहियन का ना खूब लिया के देइत है। हाँ। हाँ। बाबू हमका लिया के देवा। देब के? मगर अपने बाबू जी बताए ना। नहीं। अब चोरी चोरी अब तोरे बाबू से ना मिले आवा नहीं, ना मिले आवा। बाबू हमरे चोराई के आया, पिछवारे के आवा करे कोलियवा की। हाँ, कोलियवा की ना? ई बिड़ियावा रहे थे ना रास्ता में? नहीं, क्यों ना रहे, यहीं मड़ही में हम सिलाई करत रही थे, जब अउबा चाहे जब अउबा, यहीं मिलब हम तो। हाँ, हाँ। दोपहरियन ज्यादा कहिया, दोपहरियन में बाबू हरे हमरे चले खेते बारी चला। अच्छा, अच्छा, अच्छा। बेहन रखा भाई। हाँ, हाँ, तब तो लहान बैठ जाए। आ जाए दोपहरे आई का दुल्हन? हाँ भाई, दोपहरिया में चला आया। जाई हम लइके आई ने? हाँ, जा लेके आओ। लेकिन आज कुछ लइ आउब ना दुल्हन, जानती है ना? हाँ। आज दुकान बंद ही है। हाँ यार, लॉकडाउन। हाँ, तो जाना तो समझदार है दुल्हनिया। हड़बड़ा जिन, अब हम, भाई, एक तोर बाबू को जानत होई ना? हाँ भाई, सुनत होई बुढ़ा। सुनत होई। जा जल्दी से। हम जाई, इनका बहलाई फुसलाई के जाए खेते, तो हम फिर लाओ जाए। हम जाता है दुल्हन। हाँ। अब भाई आऊगा। हाँ? ठीक है, जा। आया जरूर। अरे पक्का दुल्हन आऊ। हाँ, एकदम पक्का। जा। ई बुढ़वा बहुत नीक है। ई बुढ़ौना हमरे बड़ा चकचकहा बा, बहुत संकहा है। ई बुढ़वा जौन आए कुर्ता सियाए, बहुत मस्त बुढ़वा है। अब यही पटरिया, बुढ़ऊ सब सिंगार शौक हमार पूरा करे। भंडारिया नपावे के बा कपड़ा। जय राम भैया। हाँ। भैया चलता है, हम जाना भैया। हाँ। हमका बड़ी देर होत बा, और ये थोड़ा सियावे जाए रहे। हाँ। और ये थोड़ा गड़बड़ हो गया है भगत, भियान सिया ले हम। अच्छा ठीक है, भियान सिया ले है, हम के जाए के रहा खेते, हम कहे इतनी देर जय राम जी की, जय राम जी की। ई बहुत हलबुला बा, का बात या? हम अब जात ही खेते अपन देखे बेहन रखावै। अरे देखी बुढ़ौना आवत है, ना झांकी तनिक तो। जल्दी आवा, चला बुढ़ऊ। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। दुल्हन, बाबू बाटें तो नहीं? नाहीं, बाबू गएन खेते के, भाई कहीं जाते दुल्हन खेत देखे। हाँ। हम कहे जा खेते के। बाली करी। बैठा खटियो पे। का खटियो पे बैठी, बैठे के मना नहीं का, तो लगा जब आ जाए तो मना नहीं का खटियो, खटियो बैठे। हमारे लगा? हाँ। तो आओ बैठा, मो बैठा हाँ, बैठ, तो बैठे ना। और बतावा? अरे नीक बा दुल्हन। बुढ़ऊ। हाँ। जवन कल कहे रहा। अरे दुल्हन हरबड़ा दिन पूरा होई पागल। पूरा हो जाए। और का? लाई आया कि नहीं कोनो चीज? देख, आज ऊ है ना, बंद है ना। ऊ, देख, पैसा वैसा लेहे ही। पैसा लेहे आ? हाँ। तब तो ठीक है। पैसा लेहे ही, सामान तोका बाद में देही ना, देख। बुढ़ऊ, पैसा हमका दे दो। पागल हम है। पहले तो ऊ वाला जब चुमवा देवे ना, सब तोका देब पागल। जाने, हाँ। तोका पैसा नहीं। हाँ। हाँ, टाफी ले ले, धीरे धीरे तई, एक ही तई चाप। बाबू? हाँ। खट्टी मिट्ठी वाली ज्यादा हमार मन कहत खाए के। ई खट्टी मिट्ठी। मिल कौन लिया है टाफी? पागल, तोका खट्टी मिट्ठी ना, तोका सतरंगी खियाऊ का है, बड़ा तय तय। हाँ। हाँ। ऐसा तो, अरे बाप रे बाप, तब तक बाबू, हाँ। जिभिया चारा देह मीठा है। हाँ, ये अरे एकदम बड़ा बताइए हरामी जी। बुढ़वा। हाँ ना, ला ललचाता है। अरे बाप रे, तोर वाली बड़ी मीठ बा। ला, हाँ। हाँ, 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 ये दे देंगे। अरे बप्पा रे। ये ऐसे दुल्हन बहुत नीक आया, का बता। अच्छा, चाट ला। अरे बप्पा रे। बड़ा छिनरा का बुढ़वा तैं। का दुल्हन तो कैसे बोला थे? ऐसे बोल जाता? मेहरारू जूठ नाहीं खाई जात बुढ़ऊ। हाँ। पतोह एक पदे लागी, एक पदे तुम आइटम पटावत हा। हाँ, दुल्हन। जुठारा से का, एस में ना जुठारा में तो प्यार हो जात प्यार है। मोहब्बत में जुठारा ना चलत दुल्हन, हाँ, ऐसा। जल्दी जाने, हमार बुढ़ऊ आई न जाए। हाँ, हम जाते हैं दुल्हन। भाग ना। एक ही चुम्मा दे दे। हल्दी जा, ये भगवान, ये बुढ़ौना चुम्मा में, वाह, बड़ा मीठा होता है बुढ़वा चुम्मा।